बचाओ! बचा ले! बचाओ! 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 बचा ले! अरे, झगरुआ, दरवाजा खोल! अरे, झगरुआ, दरवाजा खोल, नाहीं सियरवा खाइ जाए हमका। का भा? का भा? अरे, भा का? अरे, अपने गाँव ना आई बाटे भेड़िया। का है? अरे, मजाक करत ही हम? बहुत बड़ा देखे उसी दंगलों में ऐसे हमका खदेरे रहा, तो तने कहा, बच गए, हमका लागत है अगले जन्म में कौनो नीक काम करे रहे, बच गए, नहीं तो हमका पेल दिया होता उ भेड़िया। अच्छा, चला देखा जाए। अकेले चलबे, देख लियो तू ही। अरे, और केउ लिया लीन जाए? अरे, हम तो अब ना जाबे, हमार, अरे, फटी पड़ी है एकदम, देखत हा, बहरे एकदम निकले जैसे हमरे डरे लागत गया है अब। मंगरुआ गा है बाजार। मंगरुआ बाजार जाता है? हाँ। मंगरू काका? हाँ। अरे उनका रोका, उसे जंगलवा तो जाइए ओए। अरे रोका नहीं, उनका सियार खाइ जाए, चला। चला, रोके क्या है? जल्दी चला, काका को बताओ ना, काका आज चला जाइए। चला। अरे अगर काका अबे ना गए, जान ला बच गए, नहीं अगर गएन काका, तो जान ला गएन। काका। का बा? निकरा, कहाँ जाता है? बाजार। बाजार जिन जा, भेड़िया आ गया है। भेड़िया आ गया है? हाँ। हम तो जात है बाजार। जिन जा, यही गरहन नहीं देखी सी। कहो। हाँ। अरे, के पागल के विश्वास करता है? अरे, ई सही सही डरा गया। अरे, पागल आए हैं, हम जा बाजार। कहाँ काका? बाजार। बजरिया जाता है? हाँ। हमरे ऊपर विश्वास ना ने? ना, तोहरे ऊपर विश्वास ना है। अरे, बड़ा बड़ा देखे दतवा का, इतना बड़ा बड़ा रहन, भेड़िया रहन उ। भेड़िया ना, भेड़िया, हम जा बाजार। खाई जाए काका, जिन जा कहत ही। अरे, पागल आई। रे जिन जा। खाई जाए काका, तोका हम बतावत ही। खा ले भाई, खा ले, हम जा। जा फिर जा। जा। का बताई अब? यार। हाँ, जा। भेड़िया उड़िया हम ना डराई। जानता है झगरू भाई, हमार जियरा यार बहुत ज्यादा घबरात है। हमरे डर लागत यह है, मंगरू काका बहुत रोके, वहरी जंगल के रास्ता जिन जा आज हुआं बजारे। हम सियार देखे रहे, उ जौन भेड़िया है, जानता है, तभे हम इतना डरान रहे। वो सोचत है हमरे ऊपर विश्वास ना करता है। चला देखा जाए ना। लागत है अपने गाँव कोनो घटना घटे वाली बा। हम तो कहते चला एक बार देख लिए का भवा। चला। चला। लेकिन हमरे अकेले डरो लागत है। और कौनो मिल लिया ले ना। कौनो मिली और का लिया ले, पहले एक दाँव चला हम तो देख के आई का। हमरे डरे लागत है। अरे डर के लागत है। चला देखी थी ना, मारा जाए। ई खूंखार जंगल है ना, सफाई करवानी चाहिए। अरे यार, मंगरू काका के चप्पल। लागत है मंगरू काका गए। लागत तो है, मऊ चला गए। यहाँ देखो मंगरू काका के चप्पल। अरे यार, झोला यार, झोला हमका पक्का लागत है। अब चलो, भाग चला। हे, हे, हे। ना छुआ। ये भागा पहले, भेड़िया। भेड़िया निकल गया है गाँव वाले। भेड़िया, ये। भेड़िया, ये जल्दी, जल्दी चल, हमका मंगरू काका खा जाए। सही है। ओ, जल्दी चल। ए भैया, ए भेड़िया निकल गया, जल्दी चल भैया। जल्दी आवा। कहाँ गए हो सब? आवा, आवा, आवा। जल्दी आओ यार। चलो यार, मंगरू काका खा ली भेड़िया, मंगरू काका खा ली यार। ए, लो, भेड़िया, अरे भेड़िया आई गया। भेड़िया मिले, पहले जाओ। भेड़िया मिल गया, हमका तो जनात तुहिन के खाई जाए। आगे आगे जिन भागा कर ज्यादा तू। भेड़िया से बड़ा तुहिन भेड़िया हमका लागत है। कहाँ आया गोवा भागत है? अरे भाई खाए ले यार, एक कवर के हो करे। ई का बा बाबू भाई? मूछ में आ रहा का तू? हाँ। ई तोरे भेड़िया मार तू। इनका के लिए चला इसी? पता ना यार। केला क्या आया इनका? यार भेड़िया देखे ना पाए, अबे मूत में आए पहले। अबे भेड़िया ना देखे को। देख लेबे, हमका लागत है तू लैट्रिन पहले। चला यार, थोड़ा यार। चला आवा, चला हेरा। एस हेरबे, अब भेड़िया ना हेर पउबे जानते हैं। हाँ। अब मंगरुओ काका के पता ना लागे कौने जगह लइके चला के खा लिहिस। बस मंगरू काका का अंगौछा मिला है, चप्पल मिला है, और जो झोला मिला है। झोला मिला है। और अगर मंगरू काका का हेरे का है, हाँ। तो अलग अलग छिटके पड़े। हाँ, सब जने का अलग अलग छिटका, और दुइ जने इधरी जा, दुइ जने इधरी, और जितना जने बची बाकी सब हमरे साथे रही। ठीक। हाँ, ठीक है। टीम बनावा पहले सब जने। आवा, तू हमरे के आवा। जा तू से इधर ही। हमरे के आवा। तू हम चला, हम तू इधर ही चली। बाबू भाई अकेले जाइए, हम तीन जने। बाबू भाई तू अकेले जाबे? अरे यार, हग न मारे कहूँ। बाबू भाई यार, तू बतावा इनका का करबे? सियार का मार डउबे ना अकेले तू? सियार के मार डउबे अकेले। और काय का हल्के में लेता बाबू भाई तू? चला। यार, अब सियार ना देखे, मूत में चला यार, आओ चली। मूत में आ रहे तो बाबू भाई हल्के में लेता तू। बाबू भाई तू उधर ही जा। तू दुइ जने उधर ही जा, हम बाबू भाई साथे जाते हैं ना, नहीं बाबू भाई अगर केहू जने के सियार दिखाए, हाँ। तुरंत चिल्लाया। ठीक है। ओ, वो सियार बोलता है। ए, भागत है, जल्दी आवा तू यार, सियार। भेड़िया, ये भेड़िया, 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 भेड़िया। अबे, वही बोलत रहा सियार। हाँ यार। यार, बहुत तगड़ा बोला। एकदम ढाल अब के जाए भैया, हेरे? ए भैया, भाग चला घरे। चला, भाग चला घरे। हम कहते हैं मंगरू काका गएन तो गएन। जा, जा बनका। चला, गाँव नहीं, चक्कर में मौत हो, चला, चला। भाग चला, भाग चला।